भैया, कर भला तो हो भला, किसी को भला करोगे तभी भला होगा। मेरे भाई, तुम जो सोच रहे हो ना, सब गलत है। भलाई का जमाना नहीं है। पता है छोटू, कोई कितना मुसीबत में फंसा हो, उसका साथ नहीं देना चाहिए। जमाना तो सही है, लेकिन किसी मुसीबत में फंसा है, उसे निकालना चाहिए। तुमको कुछ नहीं पता है भैया। नहीं भैया, ऐसी बात नहीं है, किसी के दुख को समझना चाहिए। यार, तुम मुझे समझा रहे हो, हाँ? तुम मुझे समझा रहे हो, हाँ? हाँ भैया। तुम मुझे समझा रहे हो? छोटू, तुम अभी छोटे हो, इसलिए तुमको मैं मना कर रहा हूँ, ठीक है? तुम समझ नहीं रहे हो, ठीक है? मैं तुम्हारी बात मानता हूँ, हाँ? हमारी तुम्हारी शर्त लगती है, ठीक है? सुन रहे हो नहीं? किस चीज का भैया? जो मेरे पास जमीन है, वो वही तुम्हारे पास है। हाँ। ठीक है ना? हमारी तुम्हारी शर्त लगती है, और चलो किसी दूसरे से पूछते हैं। ठीक? चलिए, ठीक है भैया। अगर वो सही बोल जाएंगे, अगर हमारी बात सही निकली, तो तुम्हारी जमीन मैं ले लूंगा। ठीक है भैया। और तुम्हारी अगर बात सही निकली, तो मेरी जमीन तुम ले जाना। ठीक है भैया, चलिए। मंजूर है? चलिए, मजबूर। चलिए। चलिए गाँव में। जय श्री राम भैया। जय श्री राम, जय श्री राम भैया। और? और ठीक है। और बताइए। और सब बढ़िया है। भाई साहब, ये बताइए, भलाई का जमाना है कि बुराई का जमाना है? नहीं भाई साहब, यह तो बुराई का जमाना है यार। बुराई का जमाना है ना? हाँ। बोलिए भाई साहब। का भाई, कैसे आप लोग बोल रहे हैं? ये भाई, बुराई का जमाना दुनिया के। और चलो देख भैया, और पूछ लो, इन लोग तो बुराई मानेंगे। दो इंसान से पूछ लिया, अभी तुमको विश्वास नहीं हो रहा है। भाई लोग बुरे में ही डूब रहे हैं, भलाई किसी किए नहीं है। तुम ही अच्छा हो, ठीक है? हाँ भाई। सही चल रहे हो? हाँ। चलिए, किसी से और पूछना। चलिए भैया। चलिए। रुक जा भलाई वाले। भाई साहब, पहले मलाई खियाइए। अरे भाई, पहले बात तो पूछ लो। यार, पहले आत्मा, जब पेट पूजा हो जाए तब भगवान पूजा होते हैं, जानते कि नहीं? भगवान पूजा कर लो तब पेट में चारा जाना चाहिए, पहले पूछ लो बात। तो पूछिए, तुम ही पूछिए भाई। का भाई, देखो, भलाई की जमाना है कि बुराई का? अरे का, भलाई का जमाना नहीं है भैया, बुराई का। बुराई का है, देखिए। भाई, आप भी पलट रहे हैं। अरे क्या पलट रहे हैं? तुमको समझा रहे हैं कि पलट रहे हैं, ये बताओ। कह रहे हैं बुराई जमाना है। हाँ, तो कह तो रहे हैं। दो जगह हो गया। हाँ। अब मंजूर हुआ? मंजूर हो गया। अपनी जमीन हमारे नाम करिए, चलिए। चलिए, ठीक है, भगवान जैसा। चलिए भाई साहब, देखिए, दो जगह लेके गए। चलिए। चलिए। चला भैया, प्रधानों के पहुँच चुका है। चला। जय श्री राम प्रधान। और भैया, का हाल बा? ठीक प्रधान जी। चला ठीक है, चाहे कैसे आज ढेर दिन बाद दर्शन दिहा? ऐसे भैया लिया के चला आएन। का बात है? प्रधान जी, हमारे इनकर कुछ बाजी लगी रही। कैसन बाजी है, बतावा? बताओ छोटू भाई। प्रधान जी बोल रहे हैं कि भलाई के जमाना नहीं है। जमाना है। आज के डेट में भैया ऐसन है ने। हाँ प्रधान जी। भलाई किहे कौनो मतलब बा नाई। अगर गलत के साथ देबे तो फायदे में रहबे, आ सीधा के साथ दिहे, समझ ल तोहार गोड़ काट लेइहीं। सुन रे। ठीक है प्रधान जी। हाँ, आज यही समय चलत बा। नेकी के जमाना नाई ने, यह कलयुग। प्रधान जी, ठीक बा भैया। हमार इनकर बाजी लगी रही। हाँ, हाँ। ए नाही मानत रहे। हाँ, तो हम कि चलो प्रधान की पता लगाई ले। नाही, ठीक भैया, समझ ली है बात है और कुछ नहीं है। हम कहूँ जाए के बाटे, चली देर होत बाटे। ठीक प्रधान जी। ठीक बाटे। अब तो बाजी में हारिन गए। चलो। मम्मी रे। हाँ। खाना दे दे, स्कूल जाब। का बताई बेटवा, तोहार पापा तो हार गइन बाजी में। अब आवे तोहरे पापा के तब बताई, खाना पीना बने, कुछ है ही नहीं बा, है खाना पीना कैसे बने? बहुत जोर भूख लगी बा, मम्मी। बेटवा, आवे तोहरे पापा के तब खाना वाना बनाई। खाना नहीं तो स्कूल ना जा। काहे बेटवा? भूख लगी बा। आवे तोहरे पापा के। नहीं, उठा, उठा, उठा। तो कोई जा, जा, नहीं, नहीं, रुका, होई दे। अब है। देखा था बेटवा रोवत हैं, भुखान हैं, स्कूल ना जाते हैं। का बेटवा? भूख लगी बा। जाओ, जो स्कूल जाओ तो कैसे कैसे ले आओ। हम ना जाब, भूख लगी बा। गाँव गए रहे, 10 लोग से माँगे, देबे नाहीं किहेन। ऐसा करा ना, जा अपने बड़का भैया से माँग ले। जाती भैया लगे देखे एक दाईं। हाँ, जा, तब तक हम इनहन के खिलावत हई। जाती, लुकधावत रहा तब से। हाँ, चुप रह जाओ, पापा जात हैं। भैया। हाँ छोटू। कुछ खाए पिए दे दे बाबा, ना कुछ। का बात है छोटू? कुछ खाए ना आइन घरे। ठीक है छोटू, पैसा लाइए। भैया, पैसा बाबा ना आए। तब नहीं मिल पाएगा छोटू। तब भैया, कैसे भूखे ही रहबे हम? जा सकते हैं। भैया, कुछ कइ दे मेहरबानी से। नहीं, नहीं, कुछ नहीं, जा सकते हैं। लड़किया बच्चा भूखे हैं भैया। जाइए, जाइए। बड़े भाई हैं। पैसा चाहिए, पैसा। पैसा नहीं है भैया। नहीं हो तो जाइए फिर ना। भैया, कुछ खाने को दे दीजिए। ठीक है छोटू, क्या चाहिए तुमको? चावल और दे दो, आटा दे दीजिए। ठीक है, मिल जाएगा, लेकिन एक शर्त पे मिलेगा। कौन सी शर्त है भैया? तुम्हारी दाहिनी वाली आँख जो है, हाँ। ये मुझे चाहिए। भाई हैं तो क्या सही निकाल लेंगे आँख? चलते हैं, कहते हैं कुछ। हाँ भैया। हाँ, बोलिए। निकाल लीजिए। ओए छोटू, इधर आ, भैया। इधर आ। सुनो। हाँ भैया। ये जो मेरा छोटा भाई आया है, हाँ। इसके घर में कुछ खाने पीने के लिए है नहीं, तो हमारे घर आया है मांगने लिए। ठीक है। ठीक है? ठीक है। ये भलाई बुराई ज़्यादा देखता है। ठीक है। ठीक है, हमसे इनकी बाजी लड़ी है। ठीक है। थोड़ा बाजी इसलिए लड़ी थी कि भलाई बुराई में, हाँ। ठीक है? ठीक है। वो बाजी हमने जीत गया। ठीक है। इसकी ज़मीन मैंने ले ली। ठीक है। ठीक है? इसके पास कुछ भी नहीं है खाने के लिए। कुछ भी नहीं है? कुछ भी नहीं है। ठीक है। तो इसको चावल देना है। ठीक है। 5 किलो चावल देना। हाँ भैया। और इसकी आँख निकाल लेना। ठीक है? ठीक है, ठीक है। समझ रहे हो ना? हाँ, ठीक है। दाहिनी वाली आँख निकाल लेना। ठीक है। निकालने के बाद तब चावल देना। ठीक है, ठीक है। ठीक है ना? इतना काम कर देना और निकालने के बाद देना, ये याद रखना। ठीक है भैया। इसके पहले मत देना। ठीक है भैया। ठीक है ना? ठीक है। हाँ, और निकालने के बाद तुरंत चावल दे के यहाँ से हटा देना। ठीक है, ठीक है। हम चल रहे हैं। ठीक है भैया। भैया, मैंने आँख निकाल लिया उसका। निकाल ली? हाँ भैया। हाँ यार, आँख तो निकल गई। हाँ भैया, मैंने आँख निकाल ली उसका। हाँ छोटू। हाँ भैया, चावल। चावल, ए, चावल लाओ, दो उनको। ठीक है भैया, जा रहा हूँ। वहीं पे रखना। ठीक है भाई, ठीक है, ठीक है। भाई, बाहर खड़ा रहना। लो चावल, इसके बाद तुरंत यहाँ से चले जाना। ठीक है भैया। ठीक है, जल्दी जाओ यहाँ से। लड़का के लुब्धा लिया, लड़का खेलत धई है ना, आवे उनकर पापा के तनत है। कौआ ऊ, कौआ ऊ, बिल्ली ऊ, बिल्ली डोल। ये लेके आई है भैया की। ई का हो गयो हो, अखियाँ तोहरे? अखियाँ निकलवाई दे हैं। अरे हमरे मऊ का करे, ई सब काम करे, बतावा। हमें कहे होता तो हम चला गया, उस भीख मांग के तुम्हें खियाई पियाई। हाँ। अब इससे कौनो रास्ता बचा नाहीं रहा। अरे अब बतावा यार, कौन निकलवाई चला आया। हाँ। जा रोज दिन जा खाना बनावा, लड़किया बच्चे को खाना है। पेट पिरात बा। पेट पिरात बा? हाँ। आवे तोहरे पापा के तब भेजी दवाई ववाई, जा लिया, पैसा कौड़ी देखा है जो नहीं बाटे। मत रोवा, मत रोवा, आवे तोहरे पापा के। नहीं, मत रोवा, बहुत तेज पिरात बा। मत रोवा, आवे ना। आवे तोहरे पापा के तब बताई, जाई ले आवे कहूँ जुगाड़ कई के। का भा लड़कवा के? ए, पेट पिरात बाटे। पैसा नहीं ने? नहीं, दवाई ववाई कैसे आए? जाए भैया लगे। फिर भैया के लगे जाते हैं। का करी, मजबूरी हवे। जा, अच्छा, जा। जाई देखी भैया पैसा दे दे। चुप रहा, तो पापा गए, चुप रहा। ये हमारे लड़के बीमार, जरूरत है पैसा की, पैसा दे देता। यार, अभी तुमको राशन कमी थी, राशन दिए तो एक आँख लिए, अब पैसा अगर देंगे तो समझ लीजिए फिर क्या करेंगे। अरे भैया, हमारे लड़के की तबीयत खराब बाटे। ये भी आँख निकालनी पड़ेगी। निकाल लीजिए, लेकिन पैसा दे दीजिए। मंजूर है ना? हाँ, मंजूर है। ओए छोटू, भैया। छुरी लेके आना। जा, छुरी लेके आना। ठीक है भैया। चल, उधर खड़ा हो। इसकी आँख एक निकाल दे। इसकी आँख निकालना है? ठीक है भैया। भैया, मैंने उसका आँख निकाल लिया। निकाल लिए? हाँ भैया। हाँ यार। चलो ठीक है, ठीक है। लेके जाओ, रखना अच्छे से। ठीक है भाई, ठीक है। और कल ले जाना पड़ेगा हमको इलाहाबाद। ठीक है भैया, ठीक है। ठीक है। चले भैया। हाँ, और अच्छे से रखना, सुनो। हाँ, ठीक है भैया। वहीं पे रखना। ठीक है भैया, ठीक है। हाँ, ठीक है। ये भैया, पैसा दे दे। यार छोटू। हाँ भैया। इसको पैसा चाहिए, अब दिखाई नहीं दे रहा। पैसा चाहिए? दे दो ना, 1000, 2000। इसी में काम हो जाएगा इसका। अरे टो मत, मेरे पास है पैसा। रुको, दे रहे हैं ना, रुको, सबर करो। ले, ये पकड़ पैसा, इसको एक गोदी पकड़ा दे। ठीक है भैया। खड़े रहो यहीं, लेके आ जल्दी। खड़े रह ढंग से। अबे छोटू, लेके आ पहले। लेके आ रहा हूँ भैया, लो। इसके हाथ में दे। ले, इधर से पैसा लेके निकल ले तुरंत इधर से। इसका चप्पल, चप्पल, चप्पल। रुक जा, रुक जा। रुक के, चप्पल पहन, चप्पल। इधर से तुरंत निकल ले, तुरंत। यार छोटू। हाँ भैया। जब इससे बात हो रही थी। क्या बात हो रही थी? जो मेरा भाई है। हाँ भैया। उससे बात हो रही तो मेरी बात पसंद नहीं करते, ठीक है? ठीक है, ठीक है। तो भलाई और बुराई को भी उसे पता नहीं था यार। अच्छा भैया। ठीक है, और उसे मना कर रहा था, लेकिन जबरदस्ती बाजी लगा ली। और दो तीन आदमी के पास गया। हाँ भैया। ठीक है, वहाँ पता चला कि बुराई के जमाना। हाँ भैया, आजकल बुराई के जमाना है नहीं। भलाई के जमाना कोई नहीं इधर पे। तो इसको पता नहीं चला। हाँ भैया। अब पता चलेगा फिर। बुराई क्या है, भलाई क्या है। हाँ, अब तो पता चलेगा ना। अब पता चल जाएगा इसको ना। अब दोनों आँख है नहीं इनके पास। अंधा हो गया तो भीख मांगेगा रोज पैसे ना। तो फिर? अब अंधा हो गया तो पता चल जाएगा ना। सही है। पैसा ले लेंगे और पैसा दे दिया? चावल भी दिए थे ना? हाँ भाई, चावल दे दिए थे। चलो ठीक है, ठीक है। इसकी आँख तो अच्छे दाम में जाएगी। अच्छे दाम में पगार हमको मिल जाएगी हमको। अरे, ये का हो पति देव? ये का हो पति देव? आँख निकाल लेन भैया, ये दोनों। अरे राम रे, अरे पति देव, कैसे का करे तू? बतावा, कैसे हम केकरे सहारा रहबे? हाँ? थोड़ा भीख मांग के हम खियाऊ। अरे राम रे, दोनों निकाल लेन अँखिया। बतावा, भाई हैं कसाई हैं, बतावा, ऐसे तोहार भाई है ना, ऐसे केहू के भाई ना मिली। बुरा कर्म का बुरा ही फल मिले, हम अच्छा कर्म करब, हमें अच्छा फल मिले। हाँ, सही कहा बे, जाए तो का करबे ना, इतना तोहार भाई कसाई होइ गया ना। बता। रोज दिन लड़के के लिए करे है, अब भीख मांग के खियाऊ। लड़के कारण चाहे जौन करे के पड़े, लेकिन करे के लिए तैयार है। चला ठीक बाटे। ला पैसा इतना बा, कितना बा पैसा? का बताई, तो जाके भैया के दवाई ले ले। अब कैसे हो बतावा? चला हम भीख मांगे जाते ही, चला हमें छोड़ दे। नहीं राज, हम जाते मांगे, तू नहीं, हम आई जब हम आंधा, नहीं, नहीं, मत जा, हम आंधा ही, हमें देही सब। नहीं, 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 मत जा, तू ही राज दे, हम बैठा के खियाओ। हम कहीं देखा पति आंधा मांगत बा है, अपन वही कमात खात नाहीं, ऐसे जिन करा, हम जात ही मांगे। अरे हम आंधा, हमें देही सब, तोही ना देखे। मनबा ना? नाहीं, चलो छोड़ दे। चलो। अल्लाह के नाम से दे दो, भगवान तेरा भला करेगा। हाँ, हाँ, हमारे भगवान ना भला करे। ये सब में जाना था, बुराई के जमाना बाटे, भलाई के जमाना नहीं बाटे। अल्लाह के नाम से दे दे, भगवान तेरा भला करेगा। चले जाओ, मेरे पास कुछ नहीं है, हम भी भगवान को मनाते हैं, तुम भी भला करो। वो भला टार देगा, हाँ, टारने वाला। जा तू अब घरे। जाए घरे? हाँ, हम आउब मांग के। चला ठीक, जाए भाई, दवाइया ले ले। जा। अल्लाह के नाम से दे दे, भगवान तेरा भला करेगा। अल्लाह के नाम से दे दे, भगवान तेरा भला करेगा। अल्लाह के नाम से दे दे, भगवान तेरा भला करेगा। अल्लाह के नाम से दे दे, भगवान तेरा भला करेगा। अल्लाह के नाम से दे दे, भगवान तेरा भला करेगा। अरे छोटू, ये तेरी क्या हाल है? हाँ प्रधान जी। हाँ, ये कैसे हुआ? अपने बड़ा भाई के पास गए थे पैसा मांगने लिए। हाँ, हाँ, बताइए। आँख ही निकाल लिया। आँख ही? हाँ। मैं तो उस दिन तुमसे बोला था ना भाई कि नेकी के जमाना नहीं है। हाँ। आज की डेट में अगर तुम जितना बुरा करोगे उतना आगे जाओगे, समझो छोटू? हाँ प्रधान जी। अब तो तुम्हारे साथ बहुत दिक्कत हो गया, तुम्हारा परिवार कैसे चलेगा? अब ये भीख मांग के अपने परिवार का पालन पोषण करेंगे। चलो ठीक है, जैसी करनी वैसी भरनी। ठीक है, लो कुछ पैसा ले लो। चलो हम जा रहे हैं स्टेशन पे, बाहर जाएंगे। ठीक है प्रधान जी। ठीक है। अब इतना शाम हो गया, कोई हमारे घर से आया ही नहीं। हम अब चली, खुद चली, हमेशा काम करवाई। हे भगवान, नेकी के जमाना सहयोग नाही ना। हे भगवान, किस्मत साथ नाई देत बा। सही बोले वाले को झूठ होइ जात है, झूठ बोले वाले के सही होइ जात है। ऐसी ही दुनिया बा। गलत करे वाले को सही होइ जात है, सही करे वाले के गलत होइ जात है। सही बोले वाले को ऐसा सजा मिलता है, झूठ बोले वाले के राजा बन के घूमते हैं। भगवान पता नहीं कैसे नियम बनाए हैं, प्राकृतिक नियम ही उल्टा है। ए भगवान, कितना रात होइ गया, हमें कैसे कैसे घरे पहुँचाई द्या। रात होइ गया बे। अब कैसे जाब घरे? अभी आराम कइ लेबै, अब सुबेरे जाबै। ए भगवान। ए भगवान। लड़के के लियावे दवाई पे रात होइ गयो है, जाए उनका लियाए आई, नहीं बहुत दिक्कत होइ जाए। अरे का बा, कहाँ गए ना बतावा, रात रात के कैसे हो, यहीं रात होइ गयो बा। हम बतावा, अनियार होइ गयो, उनकर कौनो पता ना, हम कहे आवत है तब से चला गए। तो चली देखी घरे कैसे है यहीं अब रात के। भूतो, आज कौन सी तारीख है? एक तारीख सरदार। अरे बाप रे, ये क्या, कहाँ का आवाज आ रहा है सबसे? 1 तारीख को क्या होता है? आज महीने भर का हिसाब होता है। अरे, ये भूतों की आवाज है। ये लोग क्या बात कर रहे हैं? इससे सुनना पड़ेगा, क्या बात कर रहे हैं। तुम लोगों ने एक महीने में क्या क्या किया, बताओ। एक गांव में दो भाई थे, भले बुरे का तर्क हुआ, दोनों ने बाजी रखी, छोटा हार गया। मैंने उसे अंधा बनवा दिया। बहुत खूब, अब वो अंधा ही बना रहेगा। क्या जाने इस पेड़ के तले ओस लगाने से उसकी आंखें ठीक हो जाएंगी। मैंने उसने दाने दाने के लिए मुश्ता कर दी सरदार। बहुत खूब, अब उसे भूखा मरने दीजिए सारे। मैंने उसे पानी के लिए मुश्ताक कर दिया सरदार। उसे ऐसे तड़प के मरने दो। उसे क्या पता इस पेड़ के नीचे एक सोने का घड़ा भरा पड़ा हुआ है। हाँ सरदार, उसे पता भी नहीं होगा। हाँ हाँ, बहुत अच्छे। चलो सब अपने अपने काम पे लग जाओ। ठीक है सरदार। अब मजा आएगा, सबको भूखे मरने दो। ठीक है, मैं भी अब चलता हूँ। अच्छा, भूत लोग अच्छा बात कर रहे थे। ठीक लगा, ठीक हो जाएगा। अब मुझे देखने भी लगेगा। ये तो बल्ब है, इधर ही होगा ये। अरे वाह! अब भागब चली। भगवान के घर में देर है, अंधेर नहीं। अच्छा कर्म का अच्छा नतीजा, बुरा कर्म का बुरा नतीजा। अकेला सही है क्यों? हाँ, भगवान घर देर है, अंधेर नहीं। हाँ, ई कैसे का बतिया रहा, कहाँ तू चला गया रहा? अरे चला गया, पता नहीं चला, मैं बड़ा जंगल में चला गया। तब कैसे तोहार अँखिया सही होइ गवा? हाँ, चार ठे भूत रहन, उन्हें बात करत रहन। हाँ। तब वैसे जैसे बात करे, वैसे करे है काम। हाँ। तब ऐसे कभी नीचे गाड़ा रहा कलसा है में, हाँ। में पूरा सोना भरा बा, वो उठा लिया। हम लोग अमीर हो गए। अमीर, चल इसे घर छोड़ा, चला अच्छा घर बनावे के, हाँ, हाँ, राजपाट करा जाए। हाँ, हाँ, सही कहा। चला दे। भगवान के घर में देर है, अंधेर नहीं। सही कहा तो यार। देखा था घर दुआर इतना अच्छा बन गयो बाटे। हाँ। हाँ। बड़का भाई बहुत ठुकराए। हाँ, सही कहा तो है। जाए जाए पता चले आई हूँ तब।